जा कटऊ करे ठऊ। ई तू काव कइ के बैठे है? अरे ददई रे, एके माई जो जानि पइहै ना, तो कोर्ट कचहरी का चक्कर लगावत लगावत तोहार हाथ गोड़ खियाई जाए। एक बात तू जान ले, अब बाप रे दादा, जो कहूँ दखिनहिया जान गे ना, अरे तो अब्बे देखा उ कवन बवाल कइ के बैठे। अब कहो फुलगेना, तोहरे तंचो डर लाज नाई लाग, हैं? कि हम काव कइ के चलत हई, अब्बे बड़की अम्मा और दखिनहा काव कहिए तुमका? बड़की अम्मा, हम मना करत रहे, लेकिन ये नाई माने हैं। कहे, "चलो बड़की अम्मा के लगे रहो, चलो वहीं रहू।" तब हम आए हैं, ना हम आइत ना। अच्छा सुन, सुन रे कठवा, एक काम कर, इनका यही लागे, यही गोड़े लइके जा, इनके घरे छोड़ के आ तो, जा। हाय रे दादा, अरे राम, बियाह कइलिस ई करेठवा, मारिस पूरे गांव जवार मा नात बात मा नकिया कटाए के धई दीस भगवती धरा। आय रे दादा रे दादा, हमका कहूँ मुँह देखावे लायक नाई छोड़िस दहियरा। पूरे गांव समाज मा इहे होए कि मोटके के लगा रहत रहा कल्लुआ। हाय रे दादा, अब हम का करी? सब इहे कहे मोटका ओका डांटी बोली नाई। का करी रे राम? अरे दादा रे। हाँ बड़की अम्मा, हम गलती तो कई डारे हई। अपने अम्मा खिया जाब तो हमार अम्मा हमका बहुते मरिहैं। तो हम हियाँ अपने ही खिया राखि ला, हम तोका सहित माज के कुल काम कई के बनाई के खियाउब। नहीं, नहीं, सुनो तो, बिहाने, बिहाने तहार महतारी बाप पुलिस दरोगा लइके अइहैं हमरे दुआरे पे, थाना कोर्ट कचेरी करिहैं, हम का करब बतावा, का करब हम? बताओ तू, बतावा, बतावा कौन जवाब हम सबका देबे? मान ला इनके दहिजरू पुतऊ के नाई डर लाग, तो तोहरा उ नाई डर लाग है ई कुल करम करत? हाय रे दादा, हाय रे दादा, गाँव के मनई बिहाने से थुथु थुथु करिहैं, जेकर मुँह नाई देखे के ओकर गाँड़ देखे के पड़े। बड़की अम्मा, गलती तो कई डारे है, लेकिन एक काम करो ना कि फुलगेना कहत रही है, सारा काम कर लेइहैं, सारा। कहत रही बड़की अम्मा कि बड़की अम्मा यही गर्मी में अकेला खाना पीना बनावत ही। बड़की अम्मा, फुलगेना तार चौका करिहैं, बर्तन करिहैं, खाना पीना करिहैं, झाड़ू बहारू करिहैं, तार गोड़ मूड़ करिहैं, तोरे मुड़े तेल धई के कटकटइहैं एक एक पौआ। सारी टहल तार करिहैं फुलगेना। नहीं, नहीं, ई बतावा, तोरे सोन न पंडित बलाया, न नाऊ बरिया बलाया, न बियाह गौन किया, वही मंदिर में सेनुर दान कई दिया, टीक दिया इनका काली माई यस। ओकरे बाद मान लिया कि बियाह होई गया, अपने मान ले दिया दोनों जने। सुनते हो, कद्दू के बप्पा? अरे सारे करेठवा, ई काव कई के आ है रे? बड़का बप्पा, हम बियाह करेन। ई कौन बियाह हुए रे? ई कौन बियाह? कम से कम बारात गए होते, सज बज के गए होइत हमहू बढ़िया से, और जौन बाटे दुई टाइम हुआ बढ़िया बढ़िया खाना खाए के मिलते, माड़ो साड़ो हिलाइत, कुछ नेग चार पाइत, गारी वारी गाई जाते, सुनित बढ़िया से। तू तो एकदम मिटाई दियो, मिटाए, अब तो कुछ रही न गा। ऐसे मंदिर में बियाह करके उठा लाए हो, अब तो कुल गवा हाथ से। अरे हैया कटऊ, तुहे पूरी और मिठाई के परा बा, दलिद्दरऊ, खाहिन भरले बा तुहका। ई नाई देखात बा लड़िकवे काव कई डारे हैं। अरे दादा रे दादा, जो एके माई जान जइहैं ना, तो तुरंते, तुरंते पहुँचिहैं थाने मा रिपोर्ट करावे। और गाँव भरे में जौन हल्ला होए, जौन बेइज्जती होए कि काव कही। हाँ तो जेरा पुड़िया में अटका बाटे, लल्लान है, ना पाए है कबो आँखी नाई देखे पाए है पूरी, दलिद्र भा है। अरे बड़की अम्मा, नाई जानू, ई अपने अम्मा के कुल गहनवा उठाए लाए बाटे और ढेर के पैसा कौड़ी लेके आए बाटे। तब ठीक बा कलुआ, तब ठीक बा, जब लक्ष्मी जी अपने साथे आ हैं लइके, तब बहुत अच्छा बा। एक बात बताई दी, जैसे तू अपना रहे है, वैसे लड़कनों को है बुद्धि सिखावत है। बस लक्ष्मी जी आवत है, आवे, चाहे जैसे आवे, आवे चाही। बड़की अम्मा, हम गलती तो करेन है, लेकिन कैसो कई के हमका बचाए ला। हम फुलगेना बिना नाई रह पाइब। का रे कलुआ, तै हमका देखत रहे ना कि हम कैसे कैसे जियत हई, बियाह कई के भरी पाए हई, अघाई गए हई, आय? तब वो तो बियाह कइले है, और कहत है फुलगेना बिना ना रह पाइब रे। अरे तो जकरे पीछे आज भागत है ना, तेका बिहान देख के तो भगबे। बस ई चार दिन के चाँदनी और फिर अंधेरी रात है। अच्छा, एकै मतलब तू खुश नाई है हमसे। आज हम समझेन तोहरे दिल कै बात। का रे कलुआ सारे, सब भैया बहिनी से पूछ लिए जाओ के बियाह कइके केतना खुश हैं। चार दिन का मेहरारू जब नैहरे जात ही ना, तो सब मर्दे जैसे लागत लोझा पाई जात है, लोझा। ऊ पार्टी सार्टी सब करे जइहें, मौज उड़ाव जइहें। इहे मनइहें कि मेहरारू कब्बहु, कब्बहु नैहरे से आवे ना। तू अपने हाथे आपन जिंदगी फूंक लिहा, फूंक लिहा तू। आपन मुड़ काट लिहा खुदे, अपने गोड़े खुदे टेंगारी मारे है तू। बड़का बप्पा, उ का है ना, बड़की अम्मा बहुत गर्मी में काम करत रही हैं, बहुत परेशान हो जात रही हैं। इनका बुढ़ापा आई गया ना, बुढ़ाई गए हैं। तब हम फुलगेना सोचन कि फुलगेना के ले आई, बड़की अम्मा के काम में हाथ बटइहैं। हम जवन भी करेन ना, अपने बड़की अम्मा के लिए करे आई। अरे तो सारे जब नाई देखी गए तोसे, तो महीना मा 28 दिन तो खनवा हमहिन बनाई थे, और दुई दिन तय बनाई ले होते, और कौन जरूरत रहा बियाह और गवन करे का? अपने दुई दिन बनाई ले होते, बड़का बड़की अम्मा के मोहाए वाला बना रहा है, और लावत कौन जरूरत रहा बवाला? अब देखा कौन कचाइन होते जीव का। अरे बड़के बप्पा, पंचायत फुलगेन्ना अब हमें छोड़ के नाई जइहैं, आपन बयान नाई बदलिहैं। अरे कल्लू, बहुत दुनिया देखे है ई बहुत, होए द भिनौखा। अपने माई के देख के नाई बयान बदल दी तो कहा का? अरे ई बतावा, 2 दिन से तुमसे मुलाकात होई है तहार वाली करे कि पूरी जिंदगी अपने माई बाप के साथे रहे बा, पैदा भय, बड़ी भय, पढ़िस लिखिस, इतनी काबिल भय, तब उ तहार वाली करे। बड़के बप्पा देख लो, हम आपन बयान नाई बदलब तो नाई बदलब तो नाई बदलब। हम जियब तब कल्लू के साथे और मरब तबो कल्लू के साथे। हेलो, हाँ ललका, बोला का कहती हो? अरे जीजी, तू जानी ना पाऊ। अरे का ना जान पाई भतार काटो, बतबू तब तो जानब कि हम अंतर्यामी होई। अरे जीजी, कलुआ फुलगेन्ना के लइके भाग गए। अरे जीजी, पूरे गौवा में जैसे भात चुरत बा भात, गन्हाई गए बा पादेस। अरे जीजी, लहूरी के माई, पंडोही के माई, फेंकू के माई, सबके माई बैठ के वहीं इमिलिया के निचवा बतलाती रही, बतलाती। अच्छा भाई, हम बहुत बिजी है, एक काम करा तू रखा, हम बाद में बतलाई लेब। अरे हमार जिज्जी, तुमका काव बताई, ऐसा ही अपने गौवा में इतना कांड होत बा, इतना कांड कि तुमसे काव बतौबे करी। अरे जिज्जी, बतुआए के इतना मैटर होई बा, इतना मैटर ना कि तुमसे काव बताई। अरे दुइ चार जनी जो बाजार हाट चली जात ही, तो रिक्शा पिक्शा से ना अउती बतुआए के मारा, चली के पैदल अइहैं 10 किलोमीटर बतुआत बतुआत, कि बतुआत बतुआत चलबे 2-3 घंटा होई जाए। अरे जिज्जी, बतिये ना खतम होए आवत, काव करबे करी। अरे मोरी मैया, काव करबे करी, गाँव भर में तो जैसे आगी के नाय फैल गए, आगी के नाय भी खबरिया। इनके सोच के कहाँ डेहड़ी कूड़ा में लुकवाई हम, केउ जानी न पावे। अई बता फुलगेन्ना, तहार माई कहाँ है? माई हमार गए हैं मौसी खिया। अच्छा एक काम कर फुलगेनवा, चल ते हमरे खिया रह, अ कलुआ तै जाए अपने घरे। अ तोरे माई समझाई हम का करी, जौन होए तौन देखा जाए। अब कहा भी है कि भाई देखो, अब गाँव का मैटर हुए, एक दूसरे के पसंद करत है तो बियाह गौन कई दियो। अच्छा एक काम करो कल्लू, कि जौन ये कहत हैं इनके कहा मान लेओ और सुबेरे चला जाओ प्रधान जी के खिया, और उन्हीं खिया आए के तब सब बात रख जाए और जौन कहिए तौन मान लीन जाए, कैसो कैसो कई के लेन देन कई के मामला सलटवाए दीन जाए। बड़के बप्पा, चाहे प्रधान खिया जाओ, चाहे मुंशी खिया जाओ, चाहे दरोगा खिया जाओ, लेकिन हम कल्लू के छोड़ के नाहीं जाबे। हाँ, हम इन्हीं संगे रहबे। हाँ, कुल मिला जुला के मुद्दा इहे आवे के चाही कि हम कल्लू का नाहीं छोड़ब कहियो। बच्चा, आज तो कहती हऊ ना, भियाना पंचन के सामने यह बतिया कहे के पड़े, बदली ना फिर।